कस यार, ये गइया हाँक ले यार। अरे यार, जाबे करब यार। अरे चला जा यार, नहीं तो खेतवा में पड़ के मरबो करे। अरे मारे तो मारे सार, का करे? हाँ, चला, ये बात छोड़ा। पहले बताओ, बियाहवा कब करता है? अरे काका जी, आओ, काका से मुझे ले जाए। ओ काका, का हाल है? ठीक है यार। पहले आओ, पहले आप बैठे तो बतलाए खाए आपसे ना। अरे रुक जा, बैठा है, बहुत अरे दम मार ले, बैठा काका। एकदम सांस फूले लायक जो अरे है। तो का, हाँ तो सुता ले ना, अरे इधर कहा तो सुता ला रहा था। जात ही काकी कहाँ अरे यार, काका बैठा है यार, तुम बता। अरे। बैठा, बैठा। हाँ। रुका, हम खड़ी कर दे। खड़ी कर दे बेटवा, खड़ी कर दे। अबे जात ही काकी कहाँ नहीं तोहरे? कैसे यहाँ काकी? काकी हम ठीक यहाँ तोहरे। तो कहाँ बाटी पहले बताओ, हाँ? काकी कहाँ है? हाँ, तेरी की, भीटा की। तू तो बहुत हुआँ बैठ जा भैया, काहे का हुआँ बैठा पर रखे? पहले बताओ काकी कैसी है? काकी के तोरे हम का बताई? कहाँ है काकी? काकी गए हैं नैहरे। का अब लिया हो जाता है? वो नहीं जाता, अब का जानता है? अरे छोड़ा करे जी, टेंशन किए का, तोका बहुत मया था। सांस फूले लाग जौन है, अबे तो जौन है 19 किलोमीटर अबे जाए का है। हाँ। अबे इतने में तो जौन है। छोड़ा वो आए जी है, वो तोका बहुत मया थी, जल्दी आई है। का आई जी है? उन्हें लखत लखत तो जौन है, यहाँ फगुआ आई के मुड़े पे, कहाँ आई? अरे रहा दो, हाँ? इतना बगड़ेल आए, दूध पियत है नान के। कैसे काम चले तेरा? के ओकर पियावे, पियावे? अपने यार दोस्त के साथे उन्हों के होली खेल ले जा। यार दोस्त साथे वहीं खेल ले होली, हम केकरे साथे खेल ली? अरे तू खेल ले के उस साथे। हम केकरे साथे जाई खेल ली? चला हम सब तो ही ना। हम गदेला के साथे होली नहीं खेली। अरे तो काकिन साथे खेलबा? काकिन के साथे खेली थी बेटवा होली। और का लिया है? टेंशन जिन ला, आज ये तोका बहुत मया थी हुए, जल्दी नहीं है। अरे मया थी का, देखा था जब से गए यहाँ आज यहाँ 9 महीना हो या 10 महीना, हम सुनते ही जौन है कि अब हुए हुई यहाँ। सब गई? हाँ, हुई से चली गई है बम्बई, हम सुने। अरे, जात यहाँ लफड़ा हो जाए। भतीज के साथ है। हाँ। हाँ, अब ये तो होत है। घरा के देखे। घरा बलिया के देखे। अरे देखा था खेत बारी, हाँ? हाँ बेटवा, भैंस तो कई ठो भैंस एकदम जान ले, दुधार दुधार भैंस हमारी चुराई गई। हाँ, अरे आपका तो दूधवा कहाँ से? एक एक बाल्टी दूध देत रही। नहीं तो हमका दूधवा चाय देत रही रोज। हाँ, तो कहाँ से मिले? दुधवा जो भैंसे लागत रही तो देत रही दुधवा। ना काका, उनका लिया आवा जल्दी, दूध दूध मिले हमका सबका कहीं खाए हाँ, तो का सब मिले। आ जाते, देखा था। हाँ, मिले बेटवा, मिले। अब जाई उनका आ नहीं आई, एक तो यह होता कि मेहरारू के जौन है नैहरे गई नहीं कि उहे फिर उनके बुआ के बेटवा के बियाह परा है तो कहीं ओका कैली, उनके भतीजे के बियाह परा है ओका कैली, उनके भाई के परा है उनका कैली, फिर उनके बहिनी के बरदेखा आया है उनका कैली। होई तो गवा सब। एक दाई नैहरे गई कि वह जौन है सोचा थी कि अब निपटाइन के सब चली, और ई नहीं जानती कि हियाँ कैसे काम चले, बतावा। हाँ? वो सब यार बेकार दुबरा कैसे काम चले, बतावा। माठा मिलत नहीं, नहीं रात रहे, नहीं मिलत रहा। ना भी लड़का है, इनका हम कैसे जौन है बनई किया, ये हमारे जीव आती है वही। जाना काका, तू चौके जा। बासन में। ना, तू जा, ना आवे तो हम जाबे ले आया, ठीक है? तू जाबे ले आया? हाँ। जाबे? हाँ, हाँ। करती है? एकदम। तो चलिए, अब पहले चलिए। हमरे तो दो चला। चल। कहाँ बैठ गया मुला तू? अगवा बैठ गया, पिछवा काकी बैठा है। अगवा तू बैठ गया ना, पिछवा काकी बैठा है। हाँ। और गदेलवा? गदेलवा का का? गदेलवा रहे दे होई। तो हमका दूध बाटा देत नहीं। अरे नहीं यार। अरे तो का? वो तो दूध बाटा नहीं है। ठीक है। सांस फूले लाग बेटवा। हाँ, हम जानते ही बुढ़ाई दाव इतनी दूरी चलाओ, चलाओ तो अबे हम कैसे चला, हम जाबे? चला, चला, हम चलाओ, चल। तू चलाओगे? हाँ, चलाओ, चलाओ। चला फिर तू, चल। चलाए के अगर तू चल हुआ, हाँ, तो तू चला, चला। चलाओ। और तू सबको भाई, तू वहीं से अपन देखे रहे। जा, जा, वो सब बांध दा, ठीक है, जा। हाँ। चला, बैठा। और काकी बैठ जाए पिछुआ। ठीक है? हाँ। आओ, चलिए।